दादा रे दादा, यतना बर्तन, ए हमार बपई होई, हम कब तक माजब? ए हमार दादा, इतना बर्तन आज निकल गए। मजा है मोटका जीजी, आज इतना बर्तन लइके बैठी है। मजा, मजा है, खूब खाए खाए मोटा है। मजा है, साइत रह रहा है, तो मजे का मजे रहा। चली थब्बे थोरे मोटका जीजी से मजा ली थब्बे, देखा करो। कुछ टटिया पिछवा बोलत है। दादा, हमार बूढ़ा तो नाई, बस सुन तो नाई रही दादा ई। नाई, आज हम्मे तो उल्टे नाकी से चना चबवई है। हे बड़की जिज्जी, गोड़ धरित है। हमही रहन बड़की जिज्जी, नाई जान पाई है। अरे, एक आटा वहीं पाती गिरा रहू है, धरत रहन। अरे खुश रहो, खुश रहो ललका बहिनी, मांग कोख से भरी रहो, दूधो नहा पोतो फलो। अरे बहिनी, हम नाई जाने, हम जानी कौनो लड़का हुए, तब हमें कवन पता पिछवा के हुए के नाई। अरे बाप रे, अरे हमार बड़की जिज्जी, यतना बर्तन, मने चार मनई में तोहरा यतना बर्तन निकलत है। जा दादा, कौनी मेर बनावत है दादा, यतना बर्तन तोहरे निकलत है। अरे दखिनहा बहिनी, बर्तन का ना पूछो। अरे साइत हमरे वह आही लंठ नगर वाली नंद। और बहिनी आही तो चार हाथ वहीं पगहो लाही। पाँच छह लड़के हमार जुग का चाही ना, दिन भर कुल दौड़ दौड़ खाना वही खात ही। और जय मिला खइया तय बर्तन उठाए उठाए खाए खाए बहाए दिए थी। दिन भर हम बटोरत बटोरत परेशान हो जाए थे। जा हमार जीजी, इक मने कब तक तू मजबो या ठंडी मा? मने ई हाथ वाथ कैसे काव कही? अरे बहिनी, तू ठंडी कहा, तू यही ठंडी में रव रवा न रखा, आई ऊपर से बरसता रहा, यही ठंडी हमार हाथ है गोड़े में कनरा लाग गए। माजत माजत हथवा हमार खियान जात है, इतना हमारे रिस लागत है कि का बताई। और वही हमारे नंदोई खट्ट पे बैठी रहा थी, और वही खाना ले जाई दे दी बहिनी, खाए को ऐसे खट्ठरिया ढकेल दिया थी। ई ना कहा थी लाव, मने अकेले परेशान है, मजाए धवाई ले आई, उनके कुछ जान नाई परत है। जा हमार जीजी, इमे नाई करे चाहिए। अरे, दुइ रोज के आवे, मिलजुल के कई लेक चाही। तुहू छुट्टी पाए जाए, वहू छुट्टी पाए जाए। लेकिन किए कहा जीजी, चलो कौनो बात नाई, करो, का करबो। अरे, ये जौन हमरे है झिनकुआ के बप्पा, ये दहिरपूत फोन कई के बुलाए रही है, चली आओ, चली आओ। अपना कहूँ निबुक गई ना, कहे लाओ का काम कई लिए, यहू छुट्टी पाए जाए। इनके सब तो सुनते ना है, वहू अपना कहूँ निबुक गए। चलो जीजी, कौनो बात ना है रे, दुइ चार रोज के आए हैं, आपन चली जइहैं। अरे बनाओ खियाओ, का करबो, बनाओ खियाओ आपन, चली जइहैं, फिर आपन रहो, का करे के। अरे दखिनहा बहिनी, दुइ चार दिन का बात नाई है। अरे हमरे वही आवत ही तो बसियड़ ले लियत ही, जब तक हम खैखार ना कह दी है, तब तक वो जात ही थोड़ी। अरे अब हमार 2-4 किलो वजन ना घट गए होई तो ताजुब नाई है। हम दिन भर में 8-10 दाई खाई लेत रहे, लेकिन जब से इनके सब आ है, तब से हमार बदा नाई हुअत, कहूँ एक दाई मिल गया खाए के, और नाई उहो नाई बदा हुअत। जैसा बनावे बैठा बहिनी तैसा। मामी कौनो कही रोटी दियो तो कौनो कही दाल दे दियो। हमार बहुत कचाहिन है, बताई दी था। ए हमार जीजी, अरे ये हाल सबके घर का है, कैसे कहा तू? अरे ये हाल ललको घर ऐसा है, वहू एकदम रौरवा भा है, बनावत खियावत कचान है, का करे? उनके दोनों देवरान चली गई नैहरे, और यहाँ आई नंदिया एकदम कचाहिन है। चलो कौनो बात ना, ये दीदी चली, हमरो संझा हुआ था, अब घरे चली था हम। चलो बाबू भैया लोग, ऐसा टुकुर टुकुर ना देखा करो, हमरे चैनल को सब्सक्राइब कर दिया करो और लाइक कर दिया करो, कमेंटो कर दिया करो। हमरे चैनल नौवा जनता है सब, मंजीता कार्टून चैनल है। चलो फिर बिहान मिला जाए, तब तक लिए हमरे भैया बाबू बहिनी का राम राम।